चला कुछ शेरो शायरी करा जाए। जौने अच्छा से कहा गाना गावे, कोई अच्छा से गा लेबे? गा लेब हम। पक्का? हाँ। ठीक है, फिर ला से गावा। लाल दुपट्टा गिर गवा तोरे हवा के झोंके से, ओका उड़ाएन हम पंखा के चोके से। नवा गाना बना दे राजू तू तो। अरे अबे हमका जनता ना, अब तू गावा, जौन हम गाय देन गाय दिहिन। कौने अक्षर से गाई बतावा? रा से गाय दिया। राम नारायण बाजा बजावे, मैनी हमरे गाँव में ढुमुक ढुमुक के नाचे। ए राजू नहीं के, ई कौन गाना गाय दिया? तू तो हमहू से भी ड्राइवर निकर गया। अरे तो तू हल्के में ले, हाँ? अच्छा? और का? तो अब जौन है तू का? अब तू गावा दा से। दा से? हाँ। दुलहिन रहा बीमार, दुल्हवा सटल रहा। दुल्हवा रहा है बीमार, दुलहिनिया चपकल रहा है, या गाना चला बा। हाँ? और का? खेतवा मा जोतैया लागे, चले पंखवा छलल छलल गमल गमल। भैया, हे डमरू भैया, तोर चाचा आवत है, लागत है कौनो राज है, कुछ लेके आवत है। ए, समोसे ले आए दे होन, बहुत मजा आई जाए अबहीं। मजा आई है खाए में, काहे? हाँ, सही कहा था। ए डमरू बेटवा। हाँ चाचा। हाँ चाचा। नेवता है। जान लेहा भैया, तोहरो नेवता है, जान लेहा। हम तो जानेन कुछ ले आया खाए वाला। अरे लेके तो आए हैं नेवतवा खाए वाला राजू। देखा डमरू बेटवा, कल नेवता है 4 बजे, और बेटवा तोहरो है, दुइनो जने कल पहुँचे का है हुआँ नेवता। अरे चाचा, तोहार नेवता कैसे कटे? तोहार नेवता में तो जरूर पहुँचब हमरे। हाँ भैया, पहुँचत जाया, हुआँ नेवता मिला है और पहुँच जात जाया। अरे पगल चुद्दू, उठबा, बैठे देबा चाचा का? चाचा बैठे ले। ठीक है, ठीक है भैया, बैठे। और डमरू बेटवा ठीक है? हाँ चाचा, ठीक है। तो कल नेवता पहुँच जाया। चाचा, केथक नेवतवा है? अरे बेटवा, 13 के नेवता है, चला आवत जाया दुइनो जने। चाचा। हाँ? हम तो कल जौन है रहब ना, जाए का हमका एक ठी रिश्तेदारी। अबहीं कि हमका याद आइगा जौन है हमका रिश्तेदारी जाए का है। बेटवा डमरू, अबहिन कहूँ बियाह होत है, तिलक होत है, बर्थडे होत है, तो पनीर, पुलाव और नुक्ती एका सब खाए जौन है, चापे पहिले पहुँच जाते आ चाटे। अब 13 के नेवता है, बेचारा हाथ जोड़ के बोलाइस, उमन आ जाए पावत आ, अब आइके रिश्तेदारी जाए का? अरे चाचा, यस बात ना है ना, इनका याद ना रहा, ये भुलाइ गए, जाए के बा कल। चुप रहा, उल्टे बात बोलू तू ही ना, हाँ? बतियात इनसे है, तू ऐसे ऐसे करता है, हैं? नहीं, यस बात ना है चाचा, जाए के बा। ऐसे ऐसे आदमी के साथे बैठा था तू। का बा हो, के गर्मी गर्मा मचा है तोर सब में? का बा भैया? अरे भैया, नेवता देत रहेन 13 के, पहले तो कहे हाँ खाबे, और ये जौन है सरऊ पीछे से मूड़ी ऐसे ऐसे करत हा। अब है कहूँ पनीर पुलाव पेले के होते, चापे के होते, तो पहले पहुँच जाते। फिलहाल आज के जमाना में तेरहियो में पनीर बहुत आइटम बनवावत, जेका खुशी, जेकरे पैसवा रहत है। वैसे हम एक बात बताई तेरही पे, बहुत दिन से हम सोचत रहेन, आज हम बताई, तेरही पे पनीर और पूड़ी व्यवस्था बहुत जना देखे उबा वहूँ रहत है, लेकिन तेरही के नेवता ठीक है, खाए जाए के चाही, काहे कि ब्राह्मण के ता नेवता बना है, तेरही के तो खाए जाए के चाही। लेकिन जहाँ तक होइ सके, जैसे गरीब आदमी होइ गए या केहू घरे ऐसे दुर्घटना घट गए, तबो वो आदमी बेचारा परेशान फैमिली रहत है, तेरही में 1300 आदमी थोड़ी खवाए जात है, 13 बाभन के भैया खवाए जात है नियम अनुसार। लेकिन जहाँ बुजुर्ग ज्यादा मरे, वहाँ अमीर रहा तो करे तो अच्छा लागत है। गरीब आदमी के ताईं बहुत बढ़िया दुखदाई बात है। अगर आदमी के घरे ऐसे दुर्घटना घट जाए, गरीबी हुआ है, पैसा से तंगी हुआ है, ओका 500 आदमी खवावे पड़ा तो कितना दिल से ऐसे दिल पे चोट पहुँचत, का बताई भैया। एका पूछा हम देख के आए या किस, एका देखी देखा ना चले के चाही, होए के चाही, जितना होए उतने में कह के छुट्टी ले ले के चाही। और भैया तेरही पूड़ी खाए जाए के चाही, चलें। अगर वहाँ सही ढंग से बुजुर्ग आदमी रहे। हाँ भैया, बुजुर्ग आदमी रहे, हाथ जोड़ के कहे रहे, वह हम इनका न्योता देत रहे। नहीं पहुँचा जाए न्योता खा, लेकिन भैया वह जगह न्योता जाए मन ना कहा, जेकरे घरे ऐसा घटना घटी रहा था। दूसरा बतिया तो खैर तुहू सही कहता है यहाँ भैया। गरीब आदमी यहाँ कहाँ से हमरे भाई खाना, यह काम तेरह पूड़ी थोड़ा कम खाए जाइत है। नहीं, गरीबन किया मना कर देते भैया, आप 13 जने खवावें और 13 जने में मुक्ति ले लें, ढेर पंचौरा ना करें। और चलें भैया, फिर आपो हमहू चलते हैं, इनके दुइ जने हैं सारे मूर्ख, इनके बकताई पे ना रहा। सुन ले डरमुआ। हम चलते हैं। कल नेवता खाए जाए का है। चाचा। हाँ बेटवा। बात नंबर 1 के कहि के गाऊ, हमरे करेजवा में हलि गे बतिया। बात तो एकदम सही कहा था, एक नंबर के बात कहि के गा। हर ब्राह्मण के दिमाग में ई बात होए के चाही कि अगर गरीब है तो 13 बाभन खाए के चाही, अगड्ड ना खाए के चाही। एकदम बिल्कुल बात सही कहि के गा, हमरो दिल पे लाग गया है बात। बात तो सही कही, ज्ञान तो बहुत बढ़िया दीस, मगर वो सार खाऊ बीरे आए, हर जगह पहुँच के घुसा रहत है। तुहू ससुर एक बकलोल साथे हमेशा लेहे रहा, कही थे अकेले बैठा करा, बकलोलन के लेके बैठत रहा था।